अरे, इतना बढ़िया सपना देखत ही हम, इतना बढ़िया सपना देखत ही कि बतावा, हमरे गाँव में पतोह है, बहुत अच्छी बा, और उसे आज मिलब जरूर हम। यहाँ से कि बहुत दिन से प्रयास करत ही है, हमरे हाथे आवत नहीं न। आज सपने मिली रही, आज हमका अकवारी में भरत बाटे। आज चली देखी तब, ओकरे लगे जरूर चलब। लेकिन कहाँ बा उ? पूरे गाँव से पतोह से मिले हैं, लेकिन उहे एक ऐसा पतोह है जौन कि अब तक हमका लाइन नहीं देहेस। वो सपने में आवत बा, एकर मतलब उहो के मन बा। हाँ, चली तब। तोर के सब गिराए दिए हैं, सब खाद हो जाए। एक तो खेत सराही गा बाटे, एक मारा ढैंचा बोइ दिहा, तोर के एहमे गिराए दी। आज जोताई के इनका लगाई हैं। अरे कलकतिया ही। का भैया? अरे हम कहत ही है। हाँ। कहूँ यहाँ मंगरू पतोहिया देखान का? अरे दहिजरू के नाती, अब बतावा बुढ़ाई नाई तू, मंगरू को पतोहिया देखुआ, त झगड़ू को पतोहिया देखुआ, दुनिया का पतोहिया से तोर का मतलब है? ये बुढ़ाई दाई बुढ़ौती खराब करत है। अरे कलकतिया ही, तू काहे गरमात हू है? काहे ना गरमा? जवन तू आन आन के चक्कर में हो, केहू के बेटी देखबा, केहू के पतोह देखबा, केहू के दुलहिन बलहिन देखबा। आज बियाह किहे होता त तहार बाल बच्चा होत, मेहरारू भा होत, तहार नात नतेरुआ होई गा होत, बता दाढ़ी मोछा पाक जाई। आ तू एकदम बुढ़ौती खराब कई दिहा, बतावा, अरे, बता का बुढ़ौती में ना लाज बा, ना शरम बा। हाँ? अरे, कौनो गलत बात नहीं बोलत ही है। हाँ? अरे, कुछ काम रहा ओसे, पतोहिया से। का काम रहा बतावा? अरे, पतोह से कौन काम बा? अरे, हमार काम रहा, हाँ? इतना काहे हम बिगड़त जाती है, काहे बमकत यहाँ? तोसे यही पूछबे है ना, का हम गलत बोल दिहा है? अरे, बहुत गलत, पतोह से आखिर का काम बा बतावा? कहूँ मंगरू के पतोह से, कहूँ झगड़ू के पतोह से, बतावा ता। हमके लागत है देवर तोहार लाइन चलत है। देखा कि बाटा देवर छोड़ देते मोह लागत बा, ले नहीं ते मोर अरे, भाग देता। अरे, बतावा। ई तहार बुढ़ौती ना, तहार बुढ़ौती सब मारा भी लटके छोड़ के दो लटके, सब बुढ़ौती झड़ जाए, जाना कि ना? अरे कल के तू गलते समझत यहाँ, हम गलत नहीं बोलत ही है, ना हम गलत करत ही। केवल ऐसे जात है कुछ हमारे काम। आखिर दुलहिनी से का काम है? देखा, मनई कहूँ अगर पकड़ाए जाबा, ऐसे तोहके फांसी के फंदे पर चढ़ाए देंगे। अरे राम राम, वो बात नहीं। तोहके झगड़ू गर्दनवा ऐसे रेत के काट देंगे। अरे हम धान लगावे बरे जात है मनई करे। हैं? और का? अच्छा, हमरे मुड़े पर हाथ धइ के कसम खा। अरे कलकत्ता हे, तू का कसम खियावत यहाँ है? अरे जवन छोटकी कोलैया हमार नहीं है, वही उसे लगवाए थो कलकत्ता ही। का वही से लगवाउबा? चला हम लगाई दें। नाही देखा, तू ना लगाई पाउबू। काहे ना लगाई पाऊ? अच्छा चुप रहा, जाए दे, तोसे बोलब ठीक नहीं बाटे। जरूर हमके लागत है दाल में काला बा। आ जौनी दिन तहार झगड़ुआ जान लेना, तहार मार के ऐसे लाते लाते करिहाई तोड़ दी, जाना कि ना? नहीं तो चलिन जाए, आज तो ओकर पतोह का नाम मत लीहे। दहिजरू ते ना है। इनका लाज शरम हम मोछ पाक गया, दाढ़ी पाक गया, इनका भौती में लाज शरम ना लाग। धाई ओकर झगड़ुआ का पतोह देखे, धाई ओकर पतोह देखे, इनकर यही में जिंदगी खराब होई गई। इतना छिनारा, पक्का छिनारा ई इतना बा, ये से तो देखल कहीं ना याद बा। बकरी हमार कब से भुखान बाटे ने, आज चरावे के मौका ना पाए हम। दूसरे के गुड़ा सूड़ा दे के चक्कर में नहीं, चलिए उनको कुछ तोड़ ताड़ के डाल दे। ए बुसड़ो बिटिया। का दादा? ए बिटिया, हियाँ कहूँ मंगरू पतोहिया देखान का? तोहका त बस वह मंगरू पतोहिया के, कतौ मंगरू, कतौ झटकू, कतौ पटकू, कतौ गोलारू के पतोह, दुनिया भर के पतोह हुए चक्कर में तू रहत है। अरे बिटिया, हम तोहसे पूछत हई, कहूँ देखान नहीं, हाँ नहीं जवाब दे दे। का हमार बिगड़ी जात हो बिटिया, देखा। तू ऐसे कमाई करत से बिगड़ी ले, तोहका कौनो काम धाम नहीं रहत का? ए बिटिया, इहे काम है हमार, कुछ काम रहा तब तो ओसे मिले बरे परेशान ही ना। हाँ। हाँ बिटिया, तू जा कतौ हर देख ला तब। इधर नहीं आए रही? नहीं, हमरे किहाँ नहीं आए। ए बिटिया, हम कुल हेरा ओका, अगिया बगिया जौन है पूरा खेत कियारी कुल हेर डावा, पता नहीं कहाँ गुम होइ गई बा। ओ हरिया चाची हरिन कहती नहीं देखा। अच्छा, नहीं उनके हिंगा रहे। तोहरे चाची हियाँ ना? अच्छा। कलकतिया चाची, तोहरे तोहरे कलकतिया चाची से पूछा है? अरे जवन जवन बात हमका बिगड़ देहिन, हम का बताई। उहवा ना आए रहेन हो। जा तब देख ला और केहू किहाँ। अब देखी कहूँ न कहूँ होबे करे, का कहूँ हेराई जाए का? हाँ, बड़ी तो कोयर घास करे गई हुई। ए बिटिया, वो बहुत निक बा ना? हाँ, तो यही बरे ओकरा हेरते ही है। जा तब, जा हेर आवा। निक बा बुढ़ाई दाई निक और नेवर देखत है, बुढ़न चौना है। इनका मरे के भवा बा है, चार बोझ इनका चैला चाहे, नहीं तो उल्टा मंगरू पतोह हेरत है, बुढ़ऊ नहीं तो जाता वो हरिया तू। चली हम आपन काम करी। सगरो हम हेर डाए, कहूँ मिली नहीं उ। अब कहाँ हम जाई? हाँ? यहाँ देखी के जन होबे करे। अरे हदरे, वाह बा फुलवारी में, आहा, यहाँ आई हो तू, बतावा, कुल तुल हम हेर डाए, थकाई गे। चला, अंत भला तो सब भला। अब तो थोका हम मिल के तबई हम जाओ। बताए, सुबेरे से निसकी है, यही कोर बा, काट ले, जल्दी चली घरे। अरे दुलहिन, खूब छकावत यहाँ हमका ना। का भवा? अरे दुलहिन, का भवा का? जब से तोहका हम देखे हैं, चैन नहीं पड़त है, हम कहे मिल ले तबे जौन है। अच्छा, लम्बे रहा, लम्बे रहा, हमरे लगा जिन हिरकावा। अरे दुलहिन, काहे गरमात हू है? अच्छा, पर रहता, तोहरा लाज शरम लाज नहीं, हमेशा का हमारे पाछे लगा है। अरे दुलहिन, पाछे नाहीं, तनी बोले बतियाए बरे आए हैं, कौनो गलत काम ना करबे। का जरूरी बोले बतलाई हमसे? हमसे तोहसे ना बोले बे। ए दुलहिन, देखत यह ना, हम पूरे गांव से पतोहू से बातचीत करी थी, कोहे से नाहीं कही पाए है। यही बरे हमार जियरा लगत नहीं रहा। दुलहिन, हम यही बरे तोहसे लगे आई है, कुछ बोल बतियाई ले। नहीं, हम बतिया बतिया बना, तोहर चाल सहूर हमका नानी देखा देबे। ए दुलहिन, देखा, तोहका भगवान इतना खूबसूरत देहे हैं, तो कितनी अच्छी लागत हो ना, तब काहे बिगड़त हो हमरे ऊपर? नहीं, तो हम अच्छी है, तो अपनो बे, तुमका बे नहीं यही। अरे दुलहिन, तू समझा करा। अरे देखा, यहाँ बियाह शादी नहीं भवा ना। ई बुढ़वा हमार एकदम जीव नरक कई डाले बाटे। अरे दुलहिन, अरे कहा हम तोहार घास हो सब ना, छोड़ दे। नहीं, नहीं, जरूरी नहीं ने, तू लम्बे रहा कर। अरे ना दुलहिन, दे हम घसिया तोहार छोड़ दे। अरे कुछ तो अपने उमरिया के लाज करा। ए उमरिया का दुलहिन, अब तो हम जवान जहीर है, कहाँ बुढ़ान है, केवल वही कमरिया पिराए लगी है बस। नहीं जरूरी ना भैया, तू हटा हमरे लगे से। अरे नहीं दुलहिन। तोसे नहीं बोले जरूरी हमका। कहाँ दुलहिन? बढ़िया, वैसे के। अरे नहीं दुलहिन। नहीं, तू लम्बे रहा। दुलहिन, तू हमका सपने मिले रहो ने, तब हम आए, नहीं तो आए इतना। ए, इता बुढ़वा एकदम पगलाइ गवा बा। अरे दुलहिन, तू सपनों की रानी हऊ ना। अरे हट के जा, तहक ना, जहाँ होई तोहार रानी तहाँ हम। अरे दुलहिन, अरे दुलहिन, काहे दूर भागत है दुलहिन? अरे आवा ना दुलहिन। हट के चला जाता। अरे दुलहिन, एकदम। तू काहे अच्छा, तू मनबा कि ना मनबा? अरे दुलहिन। तू लम्बे रहा, अरे हम लम्बे रहा, हट जा, हट जा, काहे हट जा, धकिया दिहन? अरे दुलहिन, धकिया लम्बे रहा, लम्बे रहा, तू सपनों की रानी हो, सपने मिले रहो ना हमको। अच्छा, जाबा कि नहीं ऐसे? अरे हटबा कि नहीं तू? तो दुलहिन इतना हंसत रहो, कैसे आज गरमाई गई हमरे ऊपर? काहे ना गरमाई? अरे दुलहिन, चला। जा, हट जा। अरे नहीं दुलहिन। ना, लम्बा रहा, हट, हट जा, हट, हट, कहता है। अरे दुलहिन। हट जा, नहीं तो अब हम अरे दुलहिन, करिहाँ रात गया। अब तू ऐसे ना मनबो। तू ऐसे ना मनबो, तू सीधे से ना मनबो। हमका जनतो नहीं, हमार नाम का है? हाँ? जानत ही तोहन। का जानती है तू? जानत ही। का जानती है? जानत ही ननकउआ है। अरे ननकउआ हमार नाम है ना? हाँ? लेकिन देखा हमार उमर होइ गई है, इहे करत करत समझू। तू आज अकेले आज आई है ना? हम असी छिनरई ना लागे, अरे चुप रहा, पूरा गाँव पतोह हमसे बातचीत बढ़िया से करत हैं। तू कहले ना हम कहाँ तो हाँ, तो गाँव भर जा बतिया, हमसे ना बात कर। अरे दुलहिन, तू बतिया नहीं, हट, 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 अरे, अरे। हट, हट, अरे दुलहिन, अरे नहीं दुलहिन, अरे दुलहिन, चल आवा, दुलहिन आवा ना। हट, हट, अरे हट, दुलहिन, अरे समझा कर। अब हमारे गिर से आना है, ये लठिया उठाओ ना, ये ऐसे गड़िया ना खड़ा कर दे, बता दे। अरे मोरे बप्पा रे। अरे दुलहिन, नाहीं समझा करा तू। अरे ऐसे ना करा। अरे देखा, पूरे गाँव पतोह हमसे जो ना इतना बढ़िया हट जा, हट ना, मन बग ना तू का। अरे दुलहिन। मारी तो हूँ के। अरे दुलहिन, गरमा जी। हट जा, कहते ही हट जा। हमें लागत है कि अब फोन लगवाही के पास। अरे दुलहिन, अरे दुलहिन, काहे पर तू परेशान? 100 नंबर फोन लगावत है अब भाई। हाँ? अब भाई तो का वहाँ हम अरे। पगलवाई जी। ए दुलहिन, ए दुलहिन, ना लगावा दुलहिन, समझा करा। हाँ, रह जा। अच्छा, नहीं, नहीं, अच्छा, नहीं, नहीं, रहाई दे, रहाई दे। खड़ा रह, नहीं, खड़ा रह। रहाई दे। अरे ना दुलहिन, रुको, हेलो? रुको। हेलो? हाँ साहेब। हाँ। अरे एक ठे बुढ़ापा आयन, जौन ननकऊ बुढ़ापा ना आयन, हमका बहुत तंग कर दे हैं, एकदम परेशान कर देता हैं। अरे उ छिनरहवा बुढ़वा? हाँ, हाँ, उहे छिनरहवा बुढ़वा, बहुत तंग कर दे है बाबा। कहाँ बा? अरे हमरे लगे। जगह है, यहीं हम फुलवरिया में आई है, अपने बगिया में। पुराने बगिया में? हाँ, हाँ, पुराने बगिया में ही। अरे दुल्हन। ठीक है, पकड़ा, हम आवत है तुरंत। हाँ, हम पकड़त है, तू आवा जल्दी। ठीक, ठीक। खड़ा, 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 खड़ा हो। अरे, आज हम जौने बाय लाग है ना? अरे दुल्हन, अच्छा नहीं, बस जाए छोड़ दे। नहीं। हम ऐसा अब ना करबै। अरे हम ना जानत रहे तो इतना ज्यादा। खड़ा रहो, आवत है। अरे दुल्हन का फंसा दे। नहीं, तू बहुत, तोहका मेहरारू चाहे ना? अरे दुल्हन। तोरा समझ में ना आई। अरे, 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 नहीं, छोड़। नहीं, जा। अरे नहीं, दुल्हन छोड़ दे। नहीं, अब ऐसा काम ना। मार दो, अरे नहीं, नहीं, बहुत मेहरारू चाहे। अरे, अरे, का भा, का भा? अरे, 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 दीदी, का हो, यही मत करो, तू चलो। अरे। मगर को पतोह के, अब अरे, बता अरे, अरे, नीच बा मने। ई बहुत दलित बा, के खेतवा में अरे, देश के छिनरा है ई। अरे, ना है तो नहीं, छिनरा नहीं है। अरे, बहुत तंग के है। ए, अरे, अरे, खेत में ऐसे तो पूछत रहा वो, तबे हम एक केतना हम गरियाए हा कि तू का करबा, बेटी पतोहुआन के पूछत हैं। अरे केतना दीदी, इनके लेके एक दिन हम घेरे रहा ई नदी गाड़ा। मम्मी, हम ऐसे जियरा हमारा कच्चे का ही सियाल लत मार। ए, लखन, हाँ, यही खातिर तू नहीं, नहीं। अरे, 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 नहीं, नहीं, नहीं। ए, सुना बहिनी, हम आए रहे, सहेजे आए रहे, धान लगावे बा। आए सहेजे आए। अरे, हम ना जानत रहे कि बहुत खरी है। हम नहीं आवा। हम तोहसे कहाँ कुछ कहा है? नहीं, हमसे कहा तो है नहीं। अच्छा, नहीं आवा। वैसे सफाई हो तो हमका का करे ना घेर के। हमारे मुँह बयान बा, ई का कहेन है? अरे चाची, कहाँ तू बहुत निक लागत हू। हाँ? हाँ, तू हमार रानी अहू, सपने के रानी हऊ, ऐसे नहीं कहा था, ऐसे कहा था। बता, बुलंद बेटा, पहले सुना, हम के इतना घेरे रहा है, ना मर जाओ। हमका जाए दे। ओकर इतना जवन मन से जो डंडा डाल के खड़ा कर दी। बुलाए है, बुलाए है, पकड़े रहा है। ये तो पकड़े रहा, आज दिन पुलिस आई है। हवलदार। हाँ साहब। गाड़ी खड़ी करो, ये देखो वही बुड्ढा है। हाँ साहब। चलो। चले साहब, आगू। आओ। तो समझाए रहे। हाँ, हाँ, कल के बात तो सही कह रहा हूँ। तोहार आजकल यहाँ तू जन पतोह के चक्कर में पड़ा है। चाची, बहुत छिनरा बा। बड़ा नीच बात है। दलित। देश छिनरा है, नदी करा। क्या हुआ? अरे, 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 अरे साहब। ए, बहुत हम इनको जानते हैं, हमारी गवन फोन आई थी ना, हाँ, हाँ। तब्बे के छिनरा है। अबे हम ढैंचा के खेत में इनके समझाए थे, बुड्ढा मान जाओ, बुड्ढा मान जाओ, तब वो कहते, "अरे कलकत्ता ही बताई दा, मंगरू को पतोह कहाँ है?" अरे भाई, मंगरू को पतोह है, भाई, मंगरू को पतोह है। साला, इसकी कितनी केस है? ये बताओ। हाँ साहब। तुम्हारी कितनी एज है? हाँ? अरे साहब, 70 साल हो गए साहब। अरे बताओ। साहब, एक 70 साल के हैं और सपनों के रानी खेरत हैं बुढ़ऊ। अरे नहीं, नहीं बिटिया, सपनों रानी नहीं कहा है। साहब, एक जीवन ये बुढ़वा लतमरुआ बड़ा छिनरा बाटे है। अच्छा, वो औरत से पूछो साहेब जी। कैसे बात है? उहे अरे साहब, हम तो गोर काटत रहे, पाछे से आन हिरकावत हन लगे, कहत हन तू हमार सपनों के रानी अहू, तोका रानी बनाए के रखब। ढेर बेइज्जती जिन करवावा, आपकी नई पोस्टिंग भई है, एकर हाल हमें पता बाटे। अरे नहीं। चलो ऐसा करो, इसको लेके चलो, वहीं चरफट्टा लगाते हैं तो समझ में आ जाएगा। छोड़ दो साहब। चला यार। अरे साहब। ये पकड़ो, लेके चलो। ए, कलकत्ता ही, ए, कलकत्ता ही। बचाए ले। आपका कलकत्ता ही बचावे। अरे, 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 छोड़ दो, छोड़ दो साहब, हम ना जाब, हम ना जाब साहब। गाड़ी घुमाइए। अरे साहब, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। ए साहब, अरे साहब, हमका थाने से साहब, इनका उल्टा टांग के मारना। तब हम थोड़ा पाई जी की। अरे, अब ये नहीं छूटेगा। हाँ। अरे दुल्हन बचाई ले। आए, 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 अरे दुल्हन बचाई ले। अरे तो आराम से नदी का। बैठो, बैठो, बैठो। नहीं साहब। बैठे, तेरा लड़की बड़ा अच्छा। ए, गरबा मारे। साहब ही कैसे? अच्छा, आया। सरऊ छिनराई करत तब नाई सोचा, ये चल, बैठो। बैठे थे। अरे साहब, कैसे बैठी साहब? नाई बैठ पावत है साहब, करिहाँ पिरात बा। तोहार हाल हमें पता, बैठे। बैठो, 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 बैठो। अबे साहब जान जाई ने। कैसे बैठी साहब? पल भर धुनाइए करी। बताएं? अरे साहब, कैसे बैठी साहब? अरे साहब, बताएं साहब, कैसे बैठी साहब? छिनरी करे तो अरे साहब, कैसे बैठी साहब? अरे साहब, तो हम लड़ाई दे। सीधा बैठो। अच्छा, अरे साहब, अरे साहब। चलो। जान ना बिगाड़ा। अरे बचा ले, बचा। आए अपनी थाना छिनारपन की है। अरे साहब, साहब, साहब। साहब, झगड़ो भर परेशान है, गाड़ियन जिया। साहब, अरे साहब, पेशाब ले साहब, बहुत जोर लगी पेशाब में। बहुत नखड़ा आदमी बा। और भी बा साले ना। साहब, साहब, समझा करा। ए साहब, तू हमार पता नहीं ना साहब, आई हम नहीं साहब। लगाई दी तोहार, एक जान ले बचाई, जितना नाटक करत है। इससे बात कर लो थोड़ा। साहब, तू जानते ही बात कर ले। साहब, तू जानते ही हमार सब कंडीशन ना, हम सब दिने कैसे है ना, छोड़ दे साहब, जाए दे। पहले एक सुने। हाँ। उनकर नई पोस्टिंग भई बाटे। हाँ। सोचई तोहार हाल हमहिन जानत है। हाँ, नहीं, साहब। इतना धुनी ने दिखावा न दोबारा तू ये छिनरई में। अच्छा साहब, तबे आप चलाया का लिया कि इनका आन दिन नहीं होता रहे। अरे हम समझ गए, जब बताए कि हम यहाँ से बोल रहे हैं ना, हम साहब के बगल ही बैठे रहे, चाय पियत रहे। अरे साहब, समझा करा, हमार सामने अत्ते ही है, अब देसी सब ना छोड़े हा, अजगो छोड़ दे। पता नहीं साहब छोड़ी कि नहीं, उ वाला भूल जाए पेमेंट। तो साहब के हाँ, हाँ, छोड़ दे, छोड़ दे। छोड़वा दे साहब। हाँ, हाँ। जाई फिर। ना है साहब, देखा पूरा ये इतना मेरे पास रहा, चला फिर दोबारा जब कहूँ आऊगा, पकड़बा फिर दे देबे ना। लेकिन हट के ये सब करना यार, तुम लोग इतने बीच में पकड़ा जाते हो यार। साहब जानता है, ऐसा नहीं किया जाता है। पतोह रहे, हम नहीं जानत रहे ना एकर कंडीशन। संभल के करना, ठीक है? हाँ, समझ नहीं कोई दिक्कत हो बताना। ठीक। ढेर परेशानी नहीं है यार, साहब आज आए हैं, कल बदली हो जाएगा, हम तो यहीं रहेंगे। हम जाए फिर। साहब से मिल लेते हैं। हाँ, हाँ। साहब। साहब, आप बात कर ले, सुन ले। हाँ, क्या हुआ? ए साहब, बतियाई। साहब, हम जाए चाहते, छोड़ दे हमका। अरे, तो ऐसे कैसे जाओगे? नहीं साहब, साहब मिल ले। हाँ साहब, जाए जी, एक रोज पैसा है साहब, ऐसे तो समझ लिया आप? हाँ, ये, चलो। ये हाथ बाटे जाए। लेकिन संभल के करना।